बप्पा रे, हे बप्पा, अरे ई बेगिया हमरे मुड़ो पे लदाए दिहो है। आ ई बेगिया हमें बहुत गरू लागत है, कम से कम हमार कदा देख लो। ई बेगिया हमरे इतना गुस्सा लाग है कि उठाए के पटक दी तो तुही लेके चलो, हम ना लेके चल पाइबे, समझो? हमें बहुत गरू लागत है ई बैग। हम ई सब नाई जानित है, ई बैग दोनों घरे पहुँचे के चाही, आ हम ई लाद लेके बैग हम ना जाए पाइबे। आ ई दोनों बैग तुही दोनों जने लेके चलो। अरे अम्मा, कम से कम तनी सा सोचा करो, वो हमसे बड़ा है तो उनका बाहर खड़े हैं, उनके मुड़े में नाई लदावत हो। और जब होते तो तू हमें कहा करती कि जौन है घर तक पहुँचाओ। अरे वहू खात है, वहू तोहरे लड़का होए, आधी दूर हम ले चली, आधी दूर जौन है ओका लदाए दो। अरे कलुआ रे, तुका नाई पता है, 3 साल से ओके खजली पकड़े है। ओके जब हाथ नीचे से ऊपर जाई तब तो वो बेगिया लादी। अतना दवाई करा डारा, लेकिन एके सारे के खजली और खाज कभो ठीके नहीं भा। कौनो दवाई नहीं असर करथे, कौनो दवाई कामे नहीं करथे एके ऊपर। मुँह देखो उतना नीक नीक है, और जब होते तब एके गोड़े में यहाँ खजली है, खजुआवे करथे हमेशा। लादे रहो बेटा, तू ही लादे रहो। रहे दो, हमरे लड़का कुछ कहेउ ना। कहाँ हमरे लड़का के खजली है? हमसे बुरा कोई होई ना, ज्यादा बोलेउ ना तू हमरे लड़का के यहाँ। को जाने कहाँ के करम भोगत है सारी, को जाने का कह के आवा है। जब देखो तब एके खजली में यहाँ पैसा लगा करथे, अब काम धंधा कुछ नहीं करथे, सार नहीं के। ए अम्मा, अम्मा देखो ई कलुआ हमें का कहत है, कौन कौन भाषा निकारत है। अब बताओ, हमरे खजली होइगा है तो एमा हमार कौन दोष है? हम अपने बूते थोड़े खजली लेके आए हैं। खजली होइगा है तो ठीक होइ जाई, कह दो इसे ये में ना कहा करे। काहे रे कलुआ तपा करत है, रस्ता भरे में हमसे झगड़ा करते आए हैं, और काहे हमेशा बोला करते हो का? रोते बच्चा हमार आए हैं, और तू इतना ही मेरे बोला करते हमेशा, ओके खजली होइगा, खजली होइगा, काहे के होइगा खजली तो ठीक ना होई खजली ओके, हम नीक कराए दे खजली ओके। दोबारा फिर ये में बोलेउ ना, सीधा चुपचाप घरे चले चलो। अरे धोंधा महारानी, तू जौन है हिये पंचायत में यहाँ बाझी हो लड़कन में यहाँ, आ लड़के तो लड़के हैं, इतना तो बुद्धि है नहीं। आ तू कब चलिहो घरा, मने का रात पहुँचा जाए घरा? नैहरे आइ गयो तो हियाँ ये गाँव से जाए तोहार मने नहीं होत है। का हुए, काहे इतना चिल्लात हो? चलित है, हम तो हाँ आए हैं अपने नैहरे और चलित है धीरे धीरे। और तुहूँ अपने नैहरे चले जाओ, जाए खोए, काहे देखे जरे जात हो इतना? 3 साल के बाद आयन है हम, और सबसे भेंट होई गवा। 3 साल के बाद आयन है हम, और महतारी बाप से मुलाकात होई गवा, और हम का एक जलमिहा होई जाबे? एक जलमिहा ना होइबे हम कि हुए बैठी रहबे। हमार दिमाग ना खराब करो, और चलो घरे सीधे। चलित है महारानी, जहाँ तू रही हो तहाँ कोई सुकून से थोड़े रह पाई। चलो फिर चलो और का। हे अम्मा, चलत हो ऐसे खाली खाली सूना सूना नीक नहीं लागत है। अगर चलते हो तो एक ठोरे कोनो गाने वाना सुनाई दो, तोहरे मुँह से गनवा हमहू नीक लागत है। हाँ बच्चा हमार गाना सुनिहो। अरे हाँ, तहार बात तो रखबे करबे बच्चा हमार, पुतौआ, रखबे। कवन गाना सुनाई दी भैया? अम्मा, कोनो देशभक्ति पे यहाँ गाना सुनाई दो। आवत है 26 जनवरी, तो देशभक्ति वाला गाना हम सुनबे, हम सुनाई दो। नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, जिद के पीछे मत दौड़ो, तुम देश के पंछी हो, देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। हम आपस में लड़ने लगे तो देश को कौन संभालेगा? कोई बाहर वाला अपने घर से हमें निकालेगा। बेगानों होश करो मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। चलो चलो मोटका, तोहार तो जौन है गौनई जिंदगी भर खतम न होई। जब देखो तब गाना बजाना, गाना बजाना। चलो जल्दी चलो, नहीं रात होइ जइहे। अरे बाप, ई का होइगा हमरे घर में दादा, ई का होइगा बाप, लागत है चोरी होइगा बप्पा हमार। हाय रे दादा, हम तो लूट गएन, बर्बाद होइ गएन। यही से कहन ना है मोटका धन दूसरा तू से कि जल्दी चलो। यही से कहत रहन कलिहे आवे कहन ना है कि चलो कलिहे चला जाए। तू तो गए हुआ एक हफ्ता से मरत रह्यू, बैठी रह्यू। देखो बर्बाद होइ गवा गा, अब कस के का होई। देखो मरो। ई बप्पा आखिर कहाँ के चोर आए जौन है हमार सबके घर लूट ले गए। एक तो वैसे हम सभे बहुत लखपति करोड़पति नाई है ना, दोसर जौन है हमार चोरी होइगा, आज हम तो सभे परेशान होइ गए, घरा भरब का करबे। हाय रे बाप, सही हम लुट गए रे दादा, हमार सब साफ है, हम नैहरे नाहक रुक गए एक दिन भरे कत्ती, ना रुकी तो नीक रहा रे दादा, हमार सब लूट गए घर कुरिया रे बाप, एको सामान हमरे लड़कियन के सब सामान बताओ सब बिथराए गए, नीक नीक सामान ना सब उठाए ले। हाय रे दादा, हमार सब सामान लूट गए रे दादा, अरे बहुत सामान हमार सब लूट ले गए, सब सामान मर गए, कोढ़ी वाए, हरमी वाए, को जाने कहाँ बैठे हैं, नास काटे, अरे भैया कलुआ, ते चला जा ते मौसी के यहाँ बुलाए लाओ, दखिनहा के यहाँ। जा चला जा ते बुलाए लाओ, ते पूछियो उनसे कि आखिर कोई आवा गवा यहाँ कुछ रंग रहटा पाइन कि नाहीं पाइन। आखिर ई के होए, के जौन है हमें तबाह कइ गवा, बर्बाद कइ गवा, कुछ जान तो मिले कम से कम। ठीक है बप्पा, हम जाइत है, हम तुरंते बुलाए लाइत है मौसी के यहाँ। अरे जिज्जी, ई का होइगा घरा मइहाँ? हाय रे दादा, कलुआ गवा बताइस हमसे, तैसे हम दौड़ते हुआँ से आयन कि देखी जिज्जी का होइगवा घरा मइहाँ जिज्जी के रे हमरे। का करी दादा, अब हम कहाँ से हाली ते बटोरबै सब सामान, बताओ, बहुत लड़िहैं तोहार जीजा। अरे ललका, कोई कहियाँ देखे हो, जैसे कोई कहियाँ घर के रे हमरे आसपास अगवारे पिछवारे कहूँ देखे भाले हो रात बिरात टहरत घूमत, तो ध्यान करो, होश करो, शायद कोई देखे हो तो हमका बताओ, कम से कम हम थाने में जाई, रिपोर्ट करी ओके खिलाफ। देखो, होश करो, शायद दिमाग में आई जाए। नाही जीजा, हम कोई नाही देखेन है, हम होश हवास से बोलित है जीजा। अरे हम कोई नाही देखेन, देखे होइत तो हम तुरंत बताइत, और कोई का आसपास में यहाँ हम नाही देखेन है, और देखित तो हम तुरंत बताई देत, बताई तो है। ओ बहिनी, हम तबाह होइगेन, का करी बहिनी, हम तो अब बर्बाद होइगेन बिल्कुल। अब हम कहाँ जाई ललका, बताओ, तबाह होइगेन बिल्कुल, हम का करी ललका? मोटका, तू घबराओ ना, हम फिर से मेहनत मजूरी करबे और फिर से धीरे धीरे जौन है भगवान हमें सबका वही लायक बनाए देहैं। बस इहे थोड़ा सा समय लागी, थोड़ी दिन सबर करो और फिर जौन है कमाबे धमाबे और फिर से जौन है हंसी खुशी से रहा जाई। अब चिंता ना करो और रोए गाए से कौन फायदा, रोए गाए से तो कुछ लौट ना आई, रो गाओ ना। तो भैया बहनों, वीडियो पसंद आवा होए तो चैनल के यहाँ सब्सक्राइब कर दीन जाई और वीडियो के यहाँ लाइक और कमेंट कर दीन जाई। जैसा लगा हो वैसा बतावा जाई। मिला जाई फिर अगले वीडियो में यहाँ, तब तक के लिए नमस्कार।